अच्छा भैया। चल फिर। चला भैया, चला। परेशान होइ गए ही। रात के का बुखार होइ गए, एक एक रिश्तेदार आ गए हैं, दिन भर में बीसन रिश्तेदार आवत हैं। हम तो हैरान होइ गए, चाय पियावे और पानी पियावे इनका सबके। रोज चाय पानी पियाई, पकौड़ी खियाई इन्हें सबके। हैरान होइ गए, जितने तो हम दवाई ना ले, ओसे ज्यादा नमकीन चाय होइ गया ससुर कहे के। चल गए हम पड़ोसी किहाँ बैठे अब। ए, सुनता हो? केहू रिश्तेदार आए, घर खोलू जिन, हम जात है पट्टीदारे किहाँ बैठे अब। हाँ। का भैया चिंटू? बैठे। का भैया? अरे राजू, परेशान होइ गए। का भा? राजू, रच के हमरे बुखार होइ गए। हाँ। इतना रिश्तेदार, इतना रिश्तेदार आवत हैं, परेशान होइ चुका है भैया। हाँ। हम राजू जितने दवाई ना लेत है, ओसे ज्यादा दिन का सब नमकीन चाय पानी करा देत है, पकौड़ी खिया जात है राजू। सही कहत है। एकदम से दुखी होइ गए भैया हो। हम जानता है 5 दिन में 500 खाली दवाई ले ही बुखार के। हाँ। लेकिन इनके सब पीछे 1500 खर्च होइ गए। 5 दिन में जानता है 10 किलो चीनी, 1-1.5 किलो नमकीन और बीसन पैकेट गुड डे बिस्कुट हम ले आ चुके घरे। हाँ, हम तो ये रिश्तेदारी बाज हुआ है भाई, हम एक नाते तोहरे किहाँ चला आए ही। ठीक है, यहीं आराम करा, वहीं जे आए अपन घरा बंद करे कहे है। घर कह दे, मेहरारू से बताए दे कि घर खोलो जी, चाहे जे आए, यहीं उसके दुआरे से लौट गई। हाँ, भाई। ठीक है, तू आराम करा, यहीं वहीं जे आए, बुलाए, ना सुने के तो उसमें चला जाएंगे। अरे भाई, एकदम हैरान होइ चुके है, का बताई। तब कहो भैया। हाँ। इतना परेशान होइ गया है। हाँ। एक काम करा, यहीं रहा है। यहीं रहा भाई। मंगाए दे। ना भाई, पानी जिन मंगाओ भाई, हमें डॉक्टर गरम पानी बताए हैं। अब भाई पानी कहा तोहरो मेहरारू घरे गुनगुनाए। नाही, ऐसा ना तो मंगा दे पनिया। नाही राजू, पानी उनी जिन मंगाओ, यहीं हमें सुकून बा, यहीं रहाइत भाई। चलो ठीक है, तब आराम करा। ठीक भाई, ये तोरे तख्ता पर एक ही तकिए मंगाए दे लड़कवन से, यहीं आराम करब भाई। ठीक बा, हम तकियो लेके आवत है। ठीक। अभी मजा आएगा ना भिड़ू। का भैया बाटा हो? हे भैया, गड़िया ही खड़ी बे, यहीं अरोसे परोसे कतौ होई, चली देखी। का भैया सोवता है? आराम करते ही भैया। अरे हम सुने तोहरे बुखार उखार होइ गया रहा। तू राजू यह चला आए। हम तो राजू जीव चुराए के अपने घरे पट्टीदारे घरे आए। तू राजू यूं आज पहुंच गए। अरे राजू, तोहका देखे ही आए है भैया। देखा ही आए है राजू, दुनिया भर में बीसे जने देखा ही आवत है। हमरे नमकीन चाय बिस्कुट हमरे खात हैं, पकौड़ी खात हैं, हम तो परेशान हो गए राजू। हम राजू 5 दिन खाली 500 दवाई ले, 15 रुपये खर्च हो गए रिश्तेदार पीछे। जितने दवाई में उतने खर्च हो जाता है। एक एक जने चलाई है, कुछ ले ले चाहिए है? नहीं भैया, कुछ नहीं ले चाहिए। आवत रहा राजू, एक आध किलो सेबई ले आए होता, संतरे ले आए, अंगूरे अंगूर कुछ ले आए होता। बीमार रहे, खाए फायदा न करत हमें। चला आया वैसे हाथ जुलवावत, मुंह लटकाए। रिश्तेदारी करे आई है। तू तो राजू हमका बेइज्जत कर दिया भैया। बैठे पानी वानी पी लेना ही चाहिए। पानी पी ले। जा, अच्छा, जा। रिश्तेदार है ये भैया हो, परेशान कर दिया रे हैं भाई। अरे तो राजू, पानी पिया, जो के हो तो उसको पता। कहाँ पिए राजू? चला जा। जा राजू।